ई ससुरवा पिंटुआ का जनी कहाँ चला गा है सार। आज 10वीं के रिजल्टो निकरा है, तो बताइस नहीं घरे में, घरे में नहीं आवा है। गवा कहाँ ससुर? थकाई लाग गए हमरे। पिंटुआ, ए पिंटुआ, घरे नहीं आवा। अरे राम हो। अरे दादा, थकाई लाग गए बहुत। भैवा, ए भैवा। हाँ भैया। सोवत हा का भैवा? हाँ भाई। उठा यार। दादा, पाँव लागी। लिया, मुँह मीठा करा भैया। लिया। हाँ भाऊ, शादी वादी तैं कइले है का इनके? नाही भैया, हमार बेटौना पास होइ गवा। पास होइ गया? और का, 10वीं में रहा ना, मतलब, 500 में 400 नंबर लावा बा। हाँ। और का? यार, रहन तो हमरे पिंटुओ, मगर यार, रिजल्टवा निकरा कोई आज पता ही नहीं इनका, आज निका पास तो होइ गए होए, हमका उम्मीद यह है पास होइ गए होए। अबे घरे नहीं आवा? अबे घरे नहीं आवा यार भैया। हाँ, पता नहीं करा, फोन नहीं करा। फोन लाइन नहीं गया है। हाँ। फोन घरे में ससुर छोड़ के गए हैं। माए नाही यार, आज इन्हें मिठइया हमहू खवाओ। ठीक है, हाँ, हाँ। मिठइया खवाया हमार बेटौना भाई। अरे ठीक है। भैया हमार नाव कइ दी भैया। और का? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। इहे आगे बढ़त रहा भाई, पढ़ाई लिखाई में। हाँ। इनको संकोच ना करा। नहीं भैया, इनका पढ़ाओ की। हाँ, पढ़ावा भाई, लड़कन के पढ़ावा। नहीं, बिल्कुल एकदम। हाँ। हाँ भैया। पढ़ाई। डॉक्टर बनना तो सुई लगाओ। हाँ, हाँ। हाँ भाई, सब बढ़िया है। हाँ भैया, सब बढ़िया बाटे। आज एकदम खुशी के दिन है। दादा, वाह, वाह। अरे सारे, सारे छोड़ो, बात है, वाह, वाह करते हैं। वाह। अरे, कहाँ? हाँ बाबू। यहाँ कहाँ हुआँ घुस जाती है? घरे जा रहे। अरे, रिजल्टवा कुछ पता लाग? पास हो जा बाबू। पास हो जाबे? हाँ। तो सुन, इके पास होइ गए, पास होइ जाबे? अब पास हो जाबे। देखे नहीं का रिजल्टवा अभी? अबे नहीं। ए, साले नहीं के देखत है का? देखत है? 500 में से 400 नंबर लावा। अरे तो हमार बेटवा आटा है। काम आया है, बताओ, बताओ। अब तू ससुर, तोहार का रिजल्टवा का भवा? बाबू, अबे देखबे नहीं भाई। सुने के भैया काहे देखे हो? मोबाइलवा से दादा। मोबाइलवा से। कैसे नंबर में बताओ का? नंबर बता दे। 72, 74, 75। अरे दादा, ई तो गजब होइ गया। देखिया, हम जानत रहे हमार बेटवा पास होइ जाए यार, बस। हाँ, हाँ भैया, हमहू जानत ही। पास होइ गया। विषयवा में दादा, अरे। अरे, सब विषयवा में पास, एकदम टॉप करे यार। अरे, तो लड्डू बतावा यार फिर। अरे, पास नहीं, फेल है। फेल है? ये रहा सब विषयवा में दादा, देख के। बाप रे, तो झाड़े लग गए बाबू। अरे नहीं, अब तो झाड़े लगबे करे तोहरे। अब तो झाड़े लगबे करे। अरे सारे भागत कहाँ है? ए, रुक तो। ए। अबे, बाबू, रुक जा, 2 मिनट रुक जा। आग तो तोरे पेचिस बरे जाग ना। ना बाबू, 2 मिनट। अरे निकल तो। बाबू का मरबा। अरे मारा मजबूर बाहर निकल गया। हाँ, बाबू मरबा। अरे यार ना मारा। 2 मिनट भैया बाबू, 2 मिनट। अरे, अरे नहीं कि अब दोबारा तो हम ना लिखाओ ना, कहू रुपये फूंके तोहरे पीछे। अब चला वही खेते में हर जोता हो, कुछ बरता ना। निकलल बताई तो आए। ठीक है, बात है, गड़बड़ा लेना नहीं। गई लागत है, सही। बाबू छोड़ दे, बाबू छोड़ दे, बाबू छोड़ दे। अरे पेचिस है? नहीं बाबू, हाँ? नहीं। अब छोड़ दे बाबू, छोड़। चला, तो खेत में तुमका अब हम बताई थी। चला। चला, शुरू है हर जोता। चल तो ए, कहीं तो नाही पढ़ी लिखी। तो छोड़ा ना तुम तो कहीं। मॉर्निंग दादा। Good morning. का हो? हाँ दादा। कहाँ? जात है इंटरव्यू दिए दादा। देखा सारे, इसे कुछ सीखा। चूतिया है। हाँ? कुछ ना है। हाँ, बताई बात। ना, चूतिया है बाबू ये। काहे रे? हाँ? काहे रे? और गाँव जाता है, दूसरे गुलामी करे, हम चलते अपने खेते में काम करे। साले नहीं के भाई, नहीं, घमवा में देहिया होइए लावा। सब समझ में आए तोहरे नौकरी करे का मतलब हुआ था। उठा सारे। जब उगाई देबे तबे खइया, वैसे ना खा लेंगे, ठीक है? मार रहा था एकदम। उठाओ ना, मारा भाई, कुंवरिया टेढ़ होइ जाबे। अच्छा, ले दोपहरे तान घरे देखाए ना पड़ा। हाँ ना, हम अउबे ना करबे। बरधन का मारा ना जाने रहा, ना तो फिर आए के बाद तोहरे हम ना पीटे। ठीक है, ठीक है। हाँ। अब दोपहरे तान देखाए ना पड़े हम, ओका पूरा जोत के तो आया। भाई, का सारे डबलुआ का, हमके मिले ते का सारे यही चपकिन चपकिन मारब। ई सार हमरे बाबू रोज रोज कह के जरावत सार, हमका बिगड़ावत मरवावत है। चला। अरे बलमा हो कब लई जइबा डोला, अरे भोर भइल कागा गोड़िया पे बोला, बलमा हो कब लई जइबा डोला, बलमा हो कब लई जइबा डोला। दादा, गुड आफ्टरनून। Good afternoon. और बढ़िया है? बढ़िया है बेटवा। का पढ़ाई लिखाई चल दिया है? पढ़ाई लिखाई तो नौकरिया मिल गई नहीं? नौकरिया एसीसी फैक्ट्री में सुपरवाइजर होइ गई दादा। हाँ। चला ठीक है भाई, सुपरवाइजर होइ गया अब तो। कल से ज्वाइन करे का दादा, चलते ही। चला, अरे, कुछ देख के फोन कर दे, सामान वगैरह करी का। का तो गंगादीन भैया, जय राम। जय राम भाई। और का हाल चाल है भैया? ठीक है भैया। बेटौना हमार नौकरिया पाइ गा भैया। हाँ, वो तो मिला रहन, बताए भाई। एसीसी में भैया सुपरवाइजर होइ गवा। हाँ, बताए। हाँ, हाँ, कहाँ बेटौना, कहाँ है? कहाँ है तो तू, हाँ, वही खेतवा में जोतत है यार, पढ़ित लिखित नहीं साहब, बहुत टेंशन ही है हमका यार। हाँ, वो तो जानते हैं भैया, टेंशन तो होबे करे। हाँ भाई, अब का जात ही बाजार, साग सब्जी लावे का है, टिफिन लावे का है, तो बिहान से बेटौना ड्यूटी पे जाए तो भाई खाना पीना बन जाए। सही है भैया। हाँ यार। ठीक है भाई, भाई। जय चला जाए। हाँ, हाँ भाई बच्चा। भैया जय राम। जय राम भाई। ये सारे बाप पूत मिलके हमका मारे लाग गा। सारे इनके बकताई से हमरे हार्ट अटैक आ, ये कहूँ दिन हम जावे मर। सारे ना यार दुनिया भर के परपंच करे रहत। और तो पढ़े लिखे नाही। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का सो? हाँ मालिक, आइ गए। अरे यार, थोड़ा टाइम से आइ जाया करा यार। आइन तो मालिक टाइम से, का करी? ई का है? जड़ात है बहुत मालिक। तो का है जो यार, पानी में तुमको ठंडी लागत है? हमार ठंडिया कोठा है ना। अच्छा। हाँ। कोटा है? कोठा। अच्छा, कोठा है। अच्छा, अच्छा। हाँ। ऐसा करा, हाँ। वो फरुआ रखा होए। अच्छा। और ले लिया यार, एक आध सब छोल डावा घास जितनी है। ठीक है मालिक। ठीक है? ठीक। हाँ, जल्दी काम करा, सब पानी उतरा। ठीक मालिक। हाँ। खंधा किया है बराबर। डबलुआ का? का करता है? ठाकुर के घर आया। नहीं करता। उनका बाबू करता है। रात को दूध दाल भीतर से छीन जाएगी। आई गया? हाँ जी बाबू। आई गया मजा? हाँ। कहाँ बहन पढ़े लिखी है? बहुत घामो रहा बाबू। तो डबलुआ के देखा, इंटरव्यू दे दिए, यहाँ सुपरवाइजर होइ गया है एसीसी। जानता है उनका, हम जानित है। आ जानत तू, अरे, अरे, वहाँ हुए ठाकुर के दिहाड़ी करता है। का बात है तुझसे? 14 लेबर हमरे नीचे काम करे। हाँ। और कचरा दिखाई? सही में? सही में? चल, तुम्हारी बात अगर सही निकल गए ना, तुका आज आधा किलो जलेबी खवाओ। रोज रोज तुका, रोज रोज टम्पर भरा, ई भा, ऊ भा। अच्छा, बात सही है। और का, वो ससुरा वही बाटे। अपनी आँखी देखे। अपनी आँखी देखी है। बापू बुलाया हो। हैं? तो बापू बुलाया हो, हाँ। के चलता ही जान भी। हाँ, हाँ, चलते, जाते, जाते। चला बाबू। का समय बा? हाँ भैया। काहे बरे बुलाए भैया? चला यार, आम बिनै चले का। आम बिनै? हाँ। यार, हम तो कुछ लेहे नहीं ने यार भैया। तो हमहिन का लेहे, चला ये लुंगिया में बांध के लावा जे यार। चला, चला यार। ये नहीं कतो देखे यहाँ। हाँ। पाक है आम। इतना, इतना। कहाँ है बेटा? बाबू? हाँ। देखा था? ये नहीं है। हाँ, हाँ। कैसा भाई बा? भैया। पहचानता है इनका? नहीं भैया, पहचान तो नहीं ना। दरअसल जानता है कि बुढ़ापा है, बुढ़ापे से कुछ जनात नहीं, तो काबू नहीं करत ना, उतना बराबर। चला ठीक है, अब मिलवा दिए तही। काहे का? इन्हें का शादी करे का है। हाँ। हाँ मालिक। मालिक ना है। और डब्लू? बाबू। डब्लू हैं। हाँ भैया, चीन्ह लिहिन इनका, हाँ। चीन्हा? हाँ, हमरे बेटौनू हैं। हाँ, यहाँ एसीसी में सुपरवाइजर हैं। हाँ, वही पूछ ली भैया इनसे। हाँ, का हो? हाँ बाबू। तू तो कहत रहा हम एसीसी में जौन है सुपरवाइजर ही। का करी बाबू, फेल होइ गई, इन्हें डर के मारा बताई नहीं घरे में कि मारा जाबे। पूरे गौना भरे में हमार नाक कटाए दहा, इतनी बढ़िया हम पोज बनाए रहिन है। हमारा नाश कराए दहा। अब का करी, मारा जाए के डर से नहीं बताइन घरे। का हो, रोज आवत रहा, कहत रहा, "दादा, गुड मॉर्निंग, दादा, गुड मॉर्निंग।" देख देख, हमका जरावत रहा साले नहीं के। हाँ, देखे कैसा लगा गंगाराम भैया? हाँ। यही एक कुबरिया दिया तो इनका हम सुपरवाइजर इनका निकाल दी। अरे नहीं यार, भाई, छोड़ दे, बताई। ए, मारा ना यार। राधे राधे, राधे राधे भैया। जय श्री राम। भैया, हम लोग वीडियो बनाते हैं, कॉमेडी वीडियो। हम लोगों का चैनल है जीपी यादव यूपी 36, जो कि हमारे बड़े भैया के नाम से चल रहा है। हम लोग इस पे कॉमेडी वीडियो बनाते हैं भैया, और आप इस पर जाकर हमारी वीडियो देखें। अगर हमारी वीडियो आपको अच्छी लगे तो लाइक, सब्सक्राइब, चैनल को सब्सक्राइब भी कर लें और कमेंट में अपना आशीर्वाद ज़रूर दें भैया। राधे राधे। राधे राधे।